अच्छा, तोहार वो दशा कहे ना, तो समझ में आ जाए। ला, वो खा। अरे मोरी राम। ये तोका चाही, लवंडी पटाइबे? दहेजे में अगर हम पड़वा पाइबे तबो ठीक रहा, चार चक्का पाइबे बेकार हो गया। तू पड़वा ले जन दूसर की राखे है, पड़वा का ले ले। मान जा। हमार सोना, मान जा। बहुत हमारे से मान जा, मान जा, मान जा। किस खा ले, ऐसा तो खा ले बस। जब हमारे बहुत हमें नहीं लगा था। अरे वाह, हमारे वो बाहर था। चला। अब हम देखा जाए। अरे, ओकर लगा माल 10 मिनट रहे, तो लगे पूरा दिने रही थी। हे दुलहिनिया, हे दुलहिनिया, कहाँ बाटे रे? का करता है? का अम्मा? हियाँ आवा। का कहत हऊ? का कहत हऊ? अरे हम, अरे ये बहिनी, तू तो जैसे हमार पजरवा जरूर तोड़ डालबू, तू तो जा तो पानी लावा ठंडा तो। पियासी होइ गऊ, हाँ? अरे, हमरे बहुत जोर पियास लागी, जा पानी लाओ तो। अरे अम्मा। अरे बहिनी, इनका जैसे जियरा ही ना है, इनके महतारी बाप पानी का खिया के भेजे हैं। अरे अम्मा, उठाबू तबै तो। अरे बहिनी, तू तो जैसे ही हमारे, अरे जी, तू तो हमार गोड़वा तोड़ डालता हूँ। ए बहिनी, हट तू। अम्मा, तो बुढ़ाई दा, तू अवर का निकाल करबू हमरे साथ। ठंडा पानी नहीं पिया, हमने का जाने रहो जब मत खेला था। ये रहा। वाह रे पतोह, ऐसन पतोह हम देखबै नहीं की। पनिया लेके आवा है। अरे कहानी को एकर बाप रहा, हमें फंसाए दिया, हमार बेटउआ के जिंदगी नाश किया हमारा। तो जैसे बहुत बकलोल निकरी पतोह। निकरता ही ना, 6 महीना पानी पियास लाग गया, जीव जैसे चला जात बा। दुलहिनिया, अरे कहाँ गई बड़ी बकलोल दुलहिन मिली भैया, मैं एकर महतारी बाप में का हो चिल्लात हो? पानी तो लेके आवत है। हाँ? पानी लेके आवत है। और का? ये भाई, ये ले, कस डंडा, कस ई डंडा है? डंडा पानी मांगे रहो, डंडा पानी लेके आ है। अरे डंडा का करब हम? अब तू कहे रहू हम लेके आ है। डंडा तो नाहीं कह रहा, कहे ठंडा पानी लेके आ। अरे वो ठंडा पानी डंडा मांगू है, लेके आ है। अरे हमारा जिंदगी खराब है, हमारे बेटा वो खराब है। कैसन पतोह हमें मिली बात है। वैसे तो और खराब रहे। चला ये डंडा पानी धर जात है। जा, जा। अरे, एतनी, एतनी खराब पतोह मिली, ये पानी लेके आए बे ठंडा, उहा गिलासा में, लोटा ओटा में ऐसे पियास जाए हमार। बाहर पतोह। आवे हइयो धरू है, बताए थे उनका। उही मेहरी पे लोभाए गयन बड़ी, एतनी सुंदर बा। ए सुनील, सुनील बेटवा हो। अरे, इहो जान मेहरिया के न्याय बकलोलई होत जात बा। उही साथे रह रही। आओ, कहाँ बाटा यार, तोहार हम हरमत उतार आइने। कावा माई, का कहत हो? अरे, इहाँ अइबे। मतलब, एक घंटा सोन देबो तू। सोए का दे, तोहार मेहरारू पानी मांगे हो, डंडा लाइक हमें थिमाक गइबो, ठंडा पानी मांगे है। डंडा मांगे तो डंडा दे हो तो का? खाली को को कही हुई रहिन जाता है। का बा? इतना उहाई लाग तोहरा, तोहार मेहरारू का डंडा लेके आई। अच्छा, डंडा उंडा धरे, मारबू का आज हमें? मारब ना, तोहार मेहरिया लाइक धरे से पानी मांगे है तो। मतलब डंडा काहे लायल हो? जब कहा था ही पानी मांगे तो डंडा लाइक they है। कैसे मांगो? कहे जा ठंडा पानी लाओ। जब जान था ओकर कम दिमाग बा, डंडा पानी ले दे, ठंडा पानी मांगे हबू तो। वह बतिया ही बा। तब जब इतना मोट दहेज लू तब ना जाने, तब तो कहो, "अरे भैया, हम चार चक्का पावत ही, पावत ही, ठीक कइ ले।" तब तो कूद पड़ू है। और जन विदेश कमात हन, उनका तो फिकिर बा ना घरे दुआरे के। अरे दुनू परान तोहार सब कुछ फिकिर बा, देखत ही करता तुसे, जस करता हो, रामे जानता है। बझाए देहू तू ही हमें, कहू हाथ सोने दका मिल जाए, कुछ मिले ना। भत कहा था ही, तोहार सब कोई सहुरवा ही नहीं। बोला, बोला, बोला माई, बोला, हम जाए देर होत, बोला, बोला, देख, पूछ ले, का कहत, बोला। ए दुलहिनिया, दुलहिनिया, ए दुलहिनिया, देखा ये बकलोन उनके न्याय काम करता ना। अरे माई, तो बड़ा टिकी मटी काज के भाई, कहूँ जाते का? सुने थे तब तो हमारी बुराई हमेशा बतियात हो। देखा आई गहिन पूछा ही। बैठ, बैठ, बताई, बैठ। भुइयाँ बैठते हैं। माई, मैं अम्मा के लगे बैठे। हाँ, देख ले। तोड़ डारा महतारी, हमें तोड़ डारा। भैंस से भाई बाटू जाओ। हम भैंस से, तोहर माई भैंस ना है। आ देखा, देखा। चढ़ ले, चढ़, तोड़ डारा, हड्डी गोड्डी टूट जाए ओकर। तब कहाँ बैठी? अच्छा, ये बताओ, ई का करे लाए रहे? तोहार माई मांगे रहे ठंडा और डंडा, वो लेके आए रहे आई के। आज का पुरनिया होइ गया है, एकदम ठेक हबो का, इतना और का डंडा? हो? अरे, तोहार जहाँ सौर ना, ऐसे मार देनी, बेड़ा गिर गया, सही हो गया तो। मोर दिमाग कहाँ तो गोबर मिल गया जौन। खाली दिन भर रंग रोंग पोत ले, काजल लिपस्टिक पाउडर लगा ले, बन जाए हीरोइन, बुद्धि के पैसे के नाई नहीं। ई का कोनो झाला माला पाए रहे दुनिया के? तोहरे माई लेके आए रही है। अरे माई तैं ला दे रहे? ला के दे रहे हम ही। तब ले झेला तब का। झाला माला दुनिया पाए रहे, वो कहबो कि बस करा हो बिजाई बे। ले दो पता ही है के। हूँ टिक मटिक भई रहत हूँ हरदम। तो का करी? तोहरे माई के आज बगलिए पे ना रही, बूढ़ो दढ़िया रखा रहा, तो नहीं दे रहे। मार दे, बेहार जाए, ज्यादा बोलू। अपने माई दे मार। ये देखा, देख ला कैसे बोल ज्यादा ना बोला कर। मोर दिमाग आज क्या है? आज बाद अगर बोलबू ना, तो ये डंडा हुच दे मुँह में। अपने माई के अगर जौन हमें हुरत है ना, तू ना रहो, तो हम माई कैसे हम हुर देब? एकर माने मामन से तू परदेस बा, तू दुनू परान जुट के हमें सब मारा। मतलब? तू लहवावा, वो मारा ही हम नहीं। हम लहवावा था, हमें मारत है। और मतलब, हमें को डांटत है, तोरे समझ में ना आवत। अरे भाई, वो मिली मार होई। हाँ, जानता मिली है। मार, मिली मार तो का लागत बा। देख ले, नहीं। देख ले अपने माई के। तब बोल दिया, एक पड़का मारत। देखत ना है। ली बिली, जौन तोके पैसे दे, का करे पैसे रे, जौन तोके दे 10,000 रुपये। कर्जा ले रहे पड़ोसी को, नहीं लेके देहे है के। कर्जा दे दिया है? और का? जे को लइके मांग के। ना लइके आए, कर्जा ले रहे, देखत है निके साड़ी ले, तू कहो तोहर माई, तोहर दादा कहो देहा है। कमाए के हम दे है, अपने काम रहा, हमरे माता दवाई करावे रहा, ठीक बा? तोहर माई उफर पे, तोहर माई मतलब ना है हमें। देख ले है। गा कमाए, कमाए, एकदम मलकिन बनवा, अपन उड़ावे ऐसे। हमें पैसा आज के, अच्छा, चल, ले चल, पैसे दो। हम जाबे नहीं करब, हम कर्जा लाए रे, कर्जा दे दे। चलबे कहाँ चल? तै माई बैठ, चल, चलबे कि ना चलबे? नहीं, ना चलब। अच्छा, अच्छा, रुक जा, चलब। चलबे कि ना चलबे? चलब, चलब। चल, पहले दिखाओ घर, कहाँ बा घर? इनके घर भुलाए गया है। घर भुलाए गया, अबे तोर तुम ख्याल आए। आए ख्याल कि ना ख्याल आए? नहीं, ख्याल ना। ख्याल आइए? ना आइए। ना आए बे? माई देख ले, भाई मार गिरा देबे आज का। अच्छा, हाँ, अम्मा, भाई। ये अम्मा जौन है और इन घर आए के जौन दाढ़ी ओढ़ी रखन के कहाँ बा घर है, उन की बा घर है? अब तू जा हेरा, हम तो ना देखे। अच्छा, ये बता, माई जो पैसा देबे, कौनो बात में खाली पैसा देबे? अब का जानी हम? जैसे पूछा, हमसे ना पूछे से अपन दे दिए। पैसा गवा तू माई, जौन बाटू माई और पतो मिल करा, अब हमहू जौन करा, हमार जिम्मेदार तू सब ना है, ठीक है? हाँ, सही बात भैया, तू सब, तू सब ही घर रहा जा, जा, देखा जा, जा, हम जात हई, देख लो तोहरे मुड़े पीछे दे पतो तू लाइक रहा, हम हो जात हई। अच्छा, ए, रुका, रुका, रुका। भाग कैसे हट? याद आई, रुका, रुका। ना याद ना, तापर देख। देखा, ये मामा चल। देखा, अम्मा रोकत रहे, ना रुके, ना चला गया, ना अब का करी हम? देहे रहू, हम पूछू है? के का देहे रहू? हम जान तो ना रहे, लेके चला जाइए परदेस, ना बहन होए। अब हेरा परदेस गहन। जो अपने बेटों को मना के लेके आवा। कहाँ जाई हम हेरे बेटवा के? हम और नहीं जाब। हम जात है अपने बेटवा के जाना, हम जब नहीं है घरे। जा। चलो, तो हमार बाहर रोल हाव घर चला। हेलो, कहे रहा आवे के सावत ना आयो, वही पगली पीछे पगलान रहा था हमेशा। रख फोन आयो जिन में लगे। आवत है, पता न कब आई, पगली पीछे पगलान बाटेन। रखा। का है? हटा, वही जा लाल लिपस्टिक नहीं आ रहा, कहत रहा लिया चले, लिया चलते ना है। अब हन गायब बाटेन, पगली पीछे रहत हमेशा। अरे तो हम काहे तो आवत है तुमको? आवत है। उन जा लाल लिपस्टिक नहीं आ रहा। अच्छा, बैठ, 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 बैठ। बैठा, बैठा। बैठ। अब इनका आई है। अरे बैठ ना, हमार सोना, बैठ। बैठ, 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 बैठ। आए हन फुसलिया पगली, पगली से निपट के। अरे पगली ना, तुम ज्यादा मानी थे। माना थे। अच्छा, बैठ, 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 बैठा, बैठा। बैठ, बैठ। कहाँ तुम तो गुस्सा आ जाते हो ना? तुमन बोला था तुम। का बोले थे? नहीं, ये देखा, अल्लाह जाने। अल्लाह जाने, झूठी कम बोला। का ये पगली पीछे पड़ा रहा था। बस खाली वो लाल लिपस्टिक नहीं यार, बस हो। नहीं है ना लिपस्टिक, हमारी लाग दे रहे सोते देखने क्लास में। मैं को दा दे लिपस्टिक, लिपस्टिक। कहबे ना कोई। कहबे नहीं कोई, बिना कहे ना ले सकता। ना है, फिर जानता हूँ, तुम्हें माने तो कसम भगवान से। ये वहाँ बैठे है, बंधन धर बैठे, कहा खाली तो हम बंधन धर बैठे हैं। किस रिसियाई हो? जौन तू बोलत तबे रिसियाई है। थोड़ा? थोड़े। बहन कान फुसला पगली से निपट के आए हैं। मैं पगली निहारत रही है हमेशा, हमेशा। अब इनका आई बात में खाली है। ये सोना फुले, तुहे माने से जान तू। कहत रहन लिया चलो के। नहीं लिया चलब। लिया चलो। भियान हम टिकट कराई ले। फिर भी पगली पीछे पड़ गया बा, तब लिया चला निक से। पगली बहुत निक थोड़ी बे। तू कहाँ एकदम हुर के परी लागत है हमें। तब तू पीछे पड़ा रहा। तब कहा तू तो अच्छा घर देखे रहा कर। शंका न करे पावे। शंका न करे पावे। हमेशा निक लगे रहबे करत है। तब तोहरे मालिक जब जान जाए तब? मेरे मालिक को जानी, जानबे नहीं करनी। न जानी है? नहीं। तब राजी हो चलू? हाँ। पक्का, पक्का चली? पक्का। ट्रेन में बैठ चलू, ट्रेन में तोहरे पर बैठ चले। मारब की बचब है? ना है, ये तू मर जाऊ, तब तो हम बेकार हो जाए। बेकार हो जाए। ट्रेन में मेरे ऊपर चढ़ मरब ना हम? नाही मरबो ना। नाही। ऐसे छिप, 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 चलो, छिप, छिप, चलो। तू बैठ जा ट्रेन नीचे में, हम ऊपर रहा करेंगे। नाही, हम तो साथे बैठ जाए, आराम चला होए, तब वहीं रहा होए, और वहीं से बनाई खाई जाए, बड़ी बड़ी कमाई जाए, एते एते कुल्लू पुल्लू हो जाए, यहीं खड़ा होए। का हूँ? चलो। इतना नहीं सहूर बाटे, कुल्लू पुल्लू खिलावे आए हैं। यही सवाल पर लियावत है कि हमरे? अरे मान जा यार। अरे मान जा। अरे मान जा बाबू। मान जा। ओए हमार सोना, मान जा। बहुत हमारे से मान जा। मान जा। किस दिखा ले, हंसा तो खा ले बस। जब हंस बहुत हमें नीक लागत है। अरे वाह, चला। बड़ी वो बाहर था। चला। अब हम देखा जाए। अरे, ओकर लगा माल 10 मिनट रहे, तो लगे पूरा दिने रही थे। तब से फोन करे रहा, बहन क्या होते? कब तक करे रहा? फोन सुने ना, फोन होइले ना, सुनते भागते, आई फाई डंडा मारे हो, दो तीन डंडा उनका। सही में हो? सही में हो का? नहीं कहा, कहा तू कहाँ जात है? हम कहाँ जाए थे? साला उठाए ठेका, जड़ जड़ में मारे ना। बचा लेकिन फिर सोचे में मार के जान जे हम तो भाग गए। हाँ, भले ना मारे। अच्छा, ठीक बा, ये देखा खन पावे। हाँ। जानतो? तब तू अपने कुल व्यवस्था बनाए। हाँ, लेकिन लिया चल था, लेकिन धोखा दिन भी ना, हम ना फांसी लटका देते। अरे नाही, तू समझ, धोखा दे देता हम। तब हम भगवान का हाँ, चला, भियान 12 बजे तैयार है, 12 बजे निकल ली। हाँ, बिल्कुल। हाँ। तो ओका पगली के, पगली खाली एक ठे राहत खाली मोहरा है। बाकी हम तोहरे से केहू ना चाहता हम। हाँ। ध्यान तो हम तोहरे बिना में नींद ना आवे अच्छी। जब तक फोन को तुरंत ना भाग का आए है। हाँ, लेकिन टाइम लगाए है, गुस्सा लागत रहा। अरे, कम से और टाइम लाग गया था। हाँ, गुस्सा ना चाहिए हमें। गुस्सा जिन। देखा क्यों देखे ना पाए। ठीक है? क्यों देख ले तो गड़बड़ है ये। हाँ, तभी हम 12 बजे तैयार हैं। अरे, फोन आ रहा, जा देखी का बात है। जानत हो? हाँ। ये कौन देखे ना? हाँ, हाँ। देख ना। बतावे तनी बढ़िया, ऐसे मेहरारू। हाँ, आराम से रही जाए। मेहरारू चक्कर में पड़ा बाटे। मजा आए ना। ये तो गाँव वाले पता ही पता नहीं। ये भैया तिवारी। हाँ भैया। एक बात बताई। बताओ भाई। यार, हम का बताई? सुनीलवा यार, ओके इतना बढ़िया मेहरारू पाए बा। हाँ? सरवा का जौन बाटे, दूसरे के मेहरारू से बतियात बाटे। जो महाराज, केस का? चला दिखाई ले। कहाँ दिखावत है यार? केस करे? यार, बहुत बड़ा जौन बाटे गद्दारी का। सुनीलवा बहुत बड़ा गद्दारी करत बाटे, जान अरे ला। राजू, ओकरे मेहरारू मेहरारू के साथे धोखा देत बा। नाही राज, मन मन करब। इस बा, ओकर मेहरारू थोड़ के, मतलब, निक तो बहुत बा, हाँ। लेकिन दिमागवा थोड़ा आउट है। यही नाते कर दो का? दिमागवा थोड़ा आउट बा। हाँ। तू जौन बाटे मेहरारू के फायदा उठावत बाटे। मेहरारू हम मनबे नहीं करत, हमें दिखावा आँखी। चला तो हम चला। दिखा जाए। बोला ना, खाली देख के बगल हो जाए खोए। चला। देखा ना, कौन पाइप लगात नहीं नहीं लगा, बहुत निक लगा। देखा, हमारा भाई तो देखा, मान। गाँव खाया, हाँ, सही। हमहू गाँव खाई। चल जाए, हमारा निकल दिखाई देत है। कोई सामान आज जाने रहा। नाही, और सबसे बताई दिए, गाँव वाले पूरा जाने तब। पगलात रहा, पागल। अरे, गाँव वाले पूरा जान जाए। हमरे चूड़ी ना, हमें चूड़ी लवाई दिए हो। कैसे बैठ के बतियात बा? कहाँ से आ जाए रानी, बाईस चल इधर। इनके पहले, इनके बाप परदेस बा, हाँ? इनके बाप परदेस है, महतारी बा। हाँ? बूढ़ पुरानी महतारी है, चला उन्हें बताई जाए। चला, ठीक। चला उन्हें बताई जाए, कही जाए भाई। और गाँव के दो चार जने बटोर जाए। और बटोर भाई, जाए। अब ओकर बेचारी जिंदगी, हाँ। ओकरी महतारी चला बुलाई जाए। देखा जाए, हुक पता लागे ना। चला, जौन बाटे, उनके पहले महतारी से बताई जाए। हाँ, जौन करता है ना। जौन करता है। हाँ। का भौजी, और ठीक बाटू? ठीक है भाई। और भले हो? हाँ, भले। और लड़कियो कहाँ पर? लड़कियो दवाई कान के, हाँ भैया, गए सिया, सिया के। हाँ। अरे बताया सुना है? झगड़ा वगड़ा कह रहा का? हाँ, झगड़ा किए। कौन से? मेहरारुआ से? मेहरारुआ से कर लिया, समोस से कर लिया, का करी? अब झगड़ा वगड़ा करके गए? हाँ। भौजी, एक ठे हम चीज बताई, का भाई? बुरा जिन मानो। का बताइए? तोहरे लड़के का आदत सही नाहीं बा। का भा? एक बात जान ला, तू गाँव में मुँह देखावे लायक ना रहबो। हाँ। मेहरारू ना करे। या तो अपने लड़के के मेहरारू सुधार बा ला। भाई, एक ठे पागल के लाई बैठाए, बात बहुत सुंदर के। हाँ। लेकिन ओकर दिमाग में ना निकले। तो का करे, पगली से कह दी। अब का करी भैया, जब वह किस्मत में रहे तो वह तो ओकर दहेज चाहत रहा, चार चक्का चाहत रहा, एपे लो भानु है। अरे जौन नहीं समझा। हाँ भैया। उनके आदत सुधार ला, ठीक बा? नाहीं त गाँव में जौन बाटे बहुत भारी बेइज्जती होइ जाए, और कहूँ मुँह देखावे लायक ना रहबू, तो जौन करथना करत है ना, हाँ। तू आगे आ जाए समझ में। हम और देखाए न है। और हाँ, पहले हम देखे तब इनका लग जाके देखाए। अरे भैया, का करत बा? अब गाँव के रहन चार पाँच जने और, उन्हों से अगर ओकर शादी बियाह ना भा होत तो चलो ठीक बाटे, कोनो बात ना है, लेकिन ओकर शादी बियाह होइ गए, मेहरारू बाटे, मेहरारू रहे के बावजूदो भी उल्टा सीधा काम करत बा। दूसर मेहरारू रखत बा। आओ दुल्हनिया के। ए दुल्हनिया, अरे कहाँ ऐसे ही भैया करत, बुलावे लगा जैसे सुनबे न कर, जैसे मोटे दिमाग से बटबे की अरे ही। तब जब मोट दिमाग बा, जब ओकरे समझ में आवत, जौन आवत, उहे करत है के। दहेजवा ले करे त ना जानी है, मोट दिमाग, पातर दिमाग का है। इनका सबका का बतावे, इनका सबका तो बस वही दहेज पे जौन बात है। बस लोभा याद लोभा इनका ही लेहन। अब का करी भैया, जवन किस्मत में रहे वही होए। का हो अम्मा? सही है। ए, सुना, का कहा का है? का है अम्मा, किस बुलावत हो? देखा भैया, ये है दुल्हनिया, गड़बड़ बा। देख ले, ये है दुल्हनिया हमार, देख ले। ठीक बा दुल्हन। अरे अब राजू। वो मामा पगलान बा। अरे उसे बढ़िया बड़ा जौन लई बैठा रहा हूँ। पता नहीं काहे जौन बाटे, एस करत बाटे। अब देखा भैया, यही है कि का करत रहन है? का अम्मा, का इनके से तोसे का कहत हन? अरे बहिनी, देखा हाँ, लड़की से बतलात रहा है। के लड़की से बतियात रहा? हाँ, वो हमरा बेटउआ सुनीलवा। आज तोहरा आँखी के पट्टा खुल गए? तबे तो हम पगलान नहीं है। हाँ। और का, वैसे नहीं पगलान है, हमें पगले माई पूता घोषित करे है। अरे हम तो ना जानत रहे, का तू बताऊ, तू तो बताइबे ना। हाँ, तो हम जानते ही ना रहे ना, ये थोड़ बहुत अनके भर के सुने, जगह पैसवा दे रहे, उहे हमें बताए रखा है, बताऊ जिन। आज पोलियो खुल गया तो आज हम बतावत है तो। मतलब तू पैसवा दे के उनका उधर भेजू है? हम ना भेजे, इनका दिए रहा 10,000 रुपया ना, धरा नहीं के। अम्मा, हम ना भेजे है के। हाँ, हम ना भेजे है के। नहीं दिए रहा 10,000 रुपया धराई के। अच्छा। अच्छा भैया, तोहरे से सही सही बतावा, का बात है के? हमरे बूढ़ा अपने बेटउआ के कहे रात हमार कहा कुछ नहीं करते। आवा। हाँ, बतावा। हाँ, बतावा। ये बैठ। ई का रे? ये बैठ, मारा पड़ा से। अरे भैया, कहाँ वही बैठा होता तो वैसे ही कम दिमाग का बा। तू वैसे यार, का जान? जगह ही बा। बतावा। या देखा, आज बैठ गए, करे लाज नहीं लागत, पतो है। ई तो हमारा सास बने चाहता। अरे ते पगलान है? नहीं, अम्मा, हम बैठब जैसे तोहार बेटा। अरे ते पगलान है का? पगलान ना है भैया। हाँ। हम तो कबो देखे ना रहे। आज तो हम देखत है, देखते मान हमार नियतिये खराब होई। धरतिये फाड़िए, देखते बेरे में। हाँ। कि इतनी बढ़िया मेहरारू पाए बा। बस मारा बेका जान ले। और उ जाए के दूसरे के मेहरारू से बतलात बाटे। हाँ तो सही बे, लेकिन का बैठा से बगलिए थे अपने। ई भैया का बताई, ओकरे समझ में ना आवत बाटे। और का कहत रहा भाई, बतावा। बैठा बताई। बतावा। इनकर आदतिया बा गड़बड़। खुद देखे रहा है। तोरे मन से जो का आदतिया गड़बड़ तो देखे है, देख ओख के तबे आए है, तबे ते आए बतावत है। अच्छा। हाँ, तबे बता। का देखे रहा है कि हमें पहले बतावा? गाँव में दो तीन बेटे हैं, बतलात है के। हाँ, बतलात चल है के ठीक, जब वो बतियात है ना, हम तोहसे बतिया, तब उनके पगलू मामा के समय हमें पागल बने, पर बहुत सचेत है। अब हम तुहीं से बतियाबे। हमसे? और का? हमसे बतला जिन, बल्कि तू हमरे साथ अब चली चला। सबका दिखाई देता ना, तब हम समझ में आई, जब देखी तो उनका वो मार मार ना एकदम ऐसे चपान चापे चाहिए, निहुर जाते ना। हाँ। अच्छा, देखावा तो। चला, तोहका हम दिखाई। हाँ, चला ही लागे। चला देखावा, आज उनका हम ऐसन हाल करब ना, नहु जानिए का। उठा। चला देखावा। चला। ये गए कान। चला, हम से देखी कहाँ गइन बिया। चला देखी। चला, चला। चला, आओ चली। चला देखिए कहाँ गा। चलो, तोहका दिखाई। चला देखावा तो बाद इनका हम बताए तो करब ना, तो उनको समझाओ में आ जाए ठीक। जाए, जाए। हरामजादी नहीं, ये काव करत हऊ, हैं? ये काव करत हऊ? तू, हाँ? तू काव करत हऊ, हैं? हैं? तो ना हमें पागल समझा था तू। ए भौजी, सारे बतलाए, वो भौजी है? का तू भौजी हऊ, हाँ? बस दूसर बहुत बर्बाद करत हऊ तू। भाग ऐसे भाग, तुरंत निकल। हमरे मनसेधू पलझाए है ना तू, हाँ? तू पगलाई है? नाही, बतलाए यार, के तोका बताए? का बते, हम जानब ना का? के रहा बताए? हम जानब ना जन तू करबे। तू ज्यादा पगलाई दे है, हम्म? ज्यादा पगलाई दे है, हैं? ज्यादा पगलाई दे है। हम आज बताई दे। हम आज बताई देबे, हम आज बताई देबे, हाँ? हैं? कहिए तोर चक्कर उनके चलत रहा, बतावा। चक्कर ना चलत रहा, मिले जाए रे, से बतला, नहीं मिले ना, मिले आए रे, मिले आए रे, बतला आए रे, बतिया वो मिले का भा, एक भा। कुछ भा ना रहा भाई, शुरुआते रहा। अबे आ तोर माई जौन मोटको बैठी है ना, आज उनका वो पिटान पीटे झोटो चाहे। चला तो उनका बताए जौन तोर मोटका है ना, तो बहुत, बहुत बतावा, बहुत, देखो, इधर चला। मारा था। मारा तू कहा था, तू कहा नहीं कब कर दिन मार रे। उठा, उठा पहले। मर्द मर्द नहीं भाई है। गलत काम करो, मार ना खावे, चला, चला, गलत ना कर रहे। चला। अच्छा, तोहर वो दशा कहे ना, तो समझ में आ जाए। ना, कोई खा। अरे, अरे, मोरे राम। ये तोका चाही, लवंडी पटाई बे। दहेजे में अगर हम पड़वा पाइबे, तब ठीक रहा, चाहे ना, पड़वा पाइबे, बेकार हो गया। तू पड़वा ले, जन दूसर की राखे है, पड़वा का ले ले। अरे उधर। चला भाई, घर में तोका वो खूनान खून है ना, तो समझ में आ जाए।